हम तोके कहे रहे दाल भात बनावे के ना, दिन में खवाते, ई सब्जी रोटी तोके के कहे बनावे के रे? अम्मा, चावल पछोरा नाई रहा, त हम सोचे सब्जी रोटी बनाई दी, दुपहरिया खलियाबे त अपन बीन पछोर देबे, त संझा के बेला चावल डाल देबे। देख लू अम्मा, केस बहाना करत है, जानबूझ के नाई बनावे चाहते दाल भात। तो आराम से दुई ठो रोटी सेक ले, छुट्टी पउबे। तो चाउर नाई पछोरा रहा, तो चाउर रच के नाई पछोर पावत रहू। अरे बहनी, दुपहरा खलियावे बीन पछोर के अच्छे से रख देबे, संझा के बनाई देबे। ठीक बा, अगर संझा के ना बना भात ना, तब बताओ तोके नगद के। का बिटिया, बोला? ए अम्मा, हमें कुछ पैसा दे दे तू। ये समय नवरात्र में ऑफर चलत बाटे, कुल हमार सहेली बढ़िया बढ़िया कपड़ा लिही न, हमहू तनी जींस टॉप ले लेते का दुई ठे। बिटिया, अतनै बात बा है, चला दे देबे तोके 1000-500 रुपया। ए अम्मा, हमहू के एक सलवार सूट ले दा। देख मोटकी, ज्यादा हमरे बिटिया के पटियाती मत किहा कर। ते हमार अपन बिटिया नाई है, जवन पुरान धुरान मिले हमरे बिटिया के उतारन तवन पहिना कर। बियाह शादी तोहार कैसे कइ दे, हमरे जीव के छुट्टी मिले। तारी तोहार मर गई, तोहे छोड़ गई हमरे कपारे पे बोझ। तोहार बाप हमसे बियाह कइ के आए, हमके नहीं बताएस कि हमरे एखे बिटिया बा है। आई गए बाद में घरे, तब पता चला कि सवत के एखे बिटियो बैठी बा। चुपाए मार के घरे काम धंधा किहा करे, जवन कुछ मिले खा पिए पहिने ओढ़े, और ज्यादा हमरे बिटिया के पटियाती मत किहा करे, समझ लिहू। चली हन हमरे बिटिया के बराबरी कराई। देखा था अम्मा, मोटकी चली रही हमार पटियाती करे, बराबरी करे चली रही मोटकना। ला बिटिया, तोके दे दे पैसा, जाए खरीद लू बढ़िया बढ़िया जौन तोके खरीदे के कपड़ा। ए अम्मा, 1000-500 रुपया और दे दू, बढ़ाई के में सैंडल वैंडल ले लेबे मैचिंग के। अरे हमार बिटिया, चला ठीक बा, ले लू। हमरे बिटिया के ऊपर कितना बढ़िया लागत है, जींस, टॉप, सूट, फ्राक, साड़ी, कुल जचत है हमरे बिटिया के ऊपर। बिटिया, चला दे दे तुम्हें पैसा। अगर आज हमार महतारी होतिन, तो ना हमें बढ़िया बढ़िया सब कुछ खरीद के देतिन, हमरो ख्याल रखतिन, हमरो प्यार करतिन, दुलारतिन, मानतिन। अबे ठहरिन हमार सौतेल महतारी, अब का कह सकी थे नहीं। अरे, केहू बा घरे में? चाची, चाचा जी? हाँ भैया, बाहिन सब घरे में। बतावा, आप के हैं, का काम हो भैया? चाची, पालागी। खुश रहा भैया, के है तू, हम तो चिन्हते नहीं है। आवा बैठा खटिया पे, पानी उनी मंगाई पिया हुआ। बतावा भैया, कहाँ से आए हैं? काकी, हम बम्बई से आए हैं। बम्बई से? अरे भैया, ये कहीं गाँव में रहा कि सीधा बम्बई से आवत है? अरे काकी, हम आए हैं तो बम्बई से, लेकिन हमरो इधर ही गाँव हुए, जौनपुर में। हम सीधा बम्बई से ही आए हैं, हमें कुछ जरूरी बात करे के रहा। हमें कहा थे कि गुरुचरण काका हैं, उनकर पत्नी रहीन शकुंतला, उनकर घर यही हो? हाँ, हाँ भैया, उनकर घर ये हो, लेकिन अब तो बाहिन नहीं होता, कहिए खत्म हो गए। गुरुचरण के दूसर की पत्नी है। बोला, का काम भैया? अरे नहीं, नहीं, हमके पता बा है कि वो खत्म हो गइन, हमरे मम्मी बताइन है। उनकर एक ठे बिटिया रही, हमार मम्मी बचपने में शादी तय कर दे रहेन। हमार मम्मी और शकुंतला चाची सहेली रहेन दोनों जनी। कहत रहेन कि हमरे बिटिया के साथे बियाह किहो अपने बेटवा के। तो हम बियाह के रिश्ता लेके आई है काकी। अच्छा, अच्छा, तो भैया, ई कहते बम्बई में तोहार मकान उकान बा है, नौकरी चाकरी करत है? देखा चाची, हमरे बम्बई में फ्लैट उलैट सब कुछ बा है, नौकरी चाकरी भी बा है, हमरे कौनो चीज के कमी नहीं बा है। लेकिन काकी, एक अड़चन हो, शादी तो हम करवैया है नहीं, हम ही वही लड़किया है। जो हमरे मम्मी हैं, उनका तबीयत बहुत बा खराब, अब खाना पीना छोड़ देन, खटिया पड़ी हैं। अब ये कहत हैं कि हमार आखिरी इच्छा पूरी करे, हमरे सहेली शकुंतला के बिटिया के साथे बियाह करके हमरे सामने लेके आवा। पतोहू के मुँह देख लेबै, तब सकून से अलविदा करबै। तब का करी काकी, अपने अम्मा से हम वचन ले लेहे रहे, शादी तब हमें करहन पड़े। अब चाची का बताई, शादी तो खैर ही दिखावा हो, हम कौनो और लड़की से प्यार करी थे। अगर चाची आप चाहें तो हम बैग में 10 लाख रुपया लेके आई है, 4 दिन खातिर बिटिया के बियाह कराई दे। डॉक्टर साहब भी जवाब दे देन हमरे अम्मा के कि 4 दिन के जिंदगी बा है, 4 दिन के आगे वो चली ही न। तो हमरे अम्मा की यह जिद बा कि हमरे सहेली शकुंतला के बिटिया के साथे बियाह करके लेके आवा दुल्हन बनाई के, हम देख लेई आखिरी समय पे बस। बार बार जिद करत रही, हमार अंतिम आखिरी इच्छा पूरा कर दे कि ऐसे ना 4 दिन खातिर शादी कराए दे, बाकी जैसे हमार अम्मा गुजर जाई हम लेके आओ पहुँचाए देवे। खाली 4 दिन अभी दिखावा करे के बा है। काकी, ये 10 लाख रुपया बा, ले ला और अपने बिटिया के दिखावटी में बियाह करके भेज दे। अरे वाह, 10 लाख रुपया! रे दादा रे दादा, तब तो हम अपने बिटिया के बड़ बड़कवा घरे में बियाह कर देवे अच्छे धूमधाम से। लेथे बहिनी 10 लाख रुपया और यही सवत के बिटिया कराई देथे बियाह। अरे भैया, रिश्ता मंजूर है, 4 दिन खातिर खाली बियाह करबा, 10 लाख रुपया हमके मिल जाए, हमें का करे, अपने बिटिया बियाह फिर कहूँ अंते कह देवे। तो बिटिया भैया के बुलाई दे, देखबा। काकी, देखाई का करबू, सीधा वही मंडप में मिलो, हमसे उनसे कोनो मतलब तो बा नहीं। चला बहिनी, तब तो बात बन गवा। 10 लाख रुपया के बैग दबाई के धई ले चुप्पे। ई सौतनी के बिटिया के बियाह कैसे निपाट दे। हाँ। काकी, ही बैग में 10 लाख रुपया है। देखो भैया, हमके मंजूर बा रिश्ता। ठीक बा काकी, अब हमके चले दे, बियाह एक दिन मुलाकात होए, 2 दिन बाद बियाह तय। ठीक बा भैया, ठीक बा। अरे वाह, 10 लाख रुपया पाई गे, माला माल होई गे। अब कौनो बात के टेंशन नाई बा हमरे। बिटिया के बियाह खूब धूमधाम से करबै, फोर व्हीलर देब बियाहे में। हाँ, सौतनिया के बिटिया के बियाह कइ देबै, एकरे बाद चार दिन बाद अउबै करे हमरे घरे। बहिनी चुप्पे धइ दी घरे में, नहीं तो कौनो देख। चलावा, चलाइ दे, खाइ ला भैंसियो, खाइ ला हमरे धन्नो, खाइ ला, ऐसे रिसिया ना, तोही तो हमार सहारा हौ। आई थे तोहरे लगे बतुआइ के तोहसे आपन जीव हल्का कइ लेई थे तनी। नाहीं तो जनते ही बाहू, घरे में रही थे तो एक्कौ छन हमें महतारी जिए ही नाहीं देत। पुजवा रे, ए पुजवा, कहाँ गए? अब का होइ गया ददई? अब कौन आफत आइ के मार गोहार लगावत हैं? आई थे अम्मा, चारा करे आए रहे भैंसिया के। आजो, आजो जल्दी से, कौनो जरूरी बात करे के बा। जरूरी बात? हमसे कौन जरूरी बात करवैया हैं? अरे आई थे अम्मा। चली देखी बहिनी, आज कौन हमसे जरूरी बात इनकर अटक गवा बाटे। फिर कौन बात होई अम्मा, जौन हमें नाहीं बतावत है? उ बिटिया के इंतजार करत है। रह जा बहिनी, उही खातिर बात बा, पुजिया खातिर। हाँ अम्मा, का हो? कुल काम तो कई भय। भैंसिया चारा वारा डाल दिया, पानी उनी पिया दिया, गोबर ओबर फेंक दिया, कपड़ा लत्ता धो दिया, खाना पीना भी बनाई दिया अम्मा। अब कौनो काम नाहीं बाकी बा अम्मा। ए, ठीक है, काम धंधा तो दिन भर करत है। पुजवा, आज बड़ी खुशखबरी के बात बाटे। आज तोरे लिए बहुत बड़े घर से रिश्ता आए रहा। हाँ, बम्बई के रिश्ता आए रहा लड़के बा बम्बई से। हाँ, बढ़िया टोपी ओपी, चश्मा वश्मा लगाए रहा, कोट पैंट वैंट पहने रहा, अंगार गोल मटोल मुँह रहा लड़के बा के। बम्बई में फ्लैट व्लैट बा है लड़के बा के, नौकरी चाकरी खूब अच्छा करत है। बिहान तोहार शादी तय कइ गए हन, बिहान तोहार शादी हउवे। लड़के बा के फोटो देखे के हो तो हमरे मोबाइल में बा, कहे तो दिखाई। ले पुजवा, ई मोबाइल में बा है फोटो, देख ले। पसंद बा कि ना तोके लड़का? हाँ अम्मा, पसंद तो बाहेन। हाँ, तब ठीक बा है, हमहू पसंद कइ के हाँ कइ देहे रहन। हम सोचे इतना बढ़िया लड़का बा है, अपने हाथ से ना जाए दिए के, लड़कवा खानदान के है। अम्मा, जब इतना बढ़िया रिश्ता बा है, तो अपने बिटिया के पहले करावे चाहे, सौतेली बिटिया के करावे चाहे? भाई, फ्लैट फ्लैट बा है, नौकरी चाकरी अच्छा करत है, पैसा वाला हो, तो पहले हमार बियाह करावे चाहे। ए बिटिया, भले का सौतेल बिटिया है तो का भा, लेकिन बड़ी है तोहसे। बड़कवा बिटिया हो घरे के, पहले एका बियाह कइ देई, फिर एक दुइ साल बाद तोहरो निपाटी देबै। जा पुजवा जा, यही बात पे बढ़िया बढ़िया कौनो हलुआ अलुआ बनाए देहे, नाहीं तो खीर उर बनाए देहे। ना खुशी वाली बात बाटे, मुँह से मीठा किया जाए। जा बिटिया जा, काल बढ़िया खूब धूमधाम से तोहार तैयारी किया जाए। आधा खर्चा लड़का वाले देहे हैं, आधा खर्चा हम। वहीं जौनपुर में हॉल बुक कराए हैं। बड़कवा हैं तो घरे में थोड़ी ना बियाह करिहें। के मैरिज हॉल बुक करवाई दे, हम वहीं शादी करबै। उनका जौन नात रिश्तेदार हैं, यार दोस्त हैं, कुल हाई फाई लोग हैं। नहीं, हम वहीं जौनपुर में गेस्ट हाउस में वहीं बुक कर दे, वहीं होए ता बियाह। ठीक बा अम्मा, तो हम जाई थे खीर बनाई लेई थे। ए अम्मा, का बात है? हमें कुछ समझ में नहीं आवता। कब से तू ई पुजवा के मुहाई लागू? अपन बिटिया भुलाई गयो? ए, हमार बिटिया तोहके हम कैसे भुलाई जाब? ते आगे आगे देख त, चार दिन के चाँदनी फिर अंधेरी रात। चार दिन के शादी हो फिर बिटिया के बर्बादी, समझ गयो? चार दिन बाद लौट के हमारे ही घरे आए हैं। सही में रे अम्मा, मतलब हम समझे ना, ई कौन शादी होत बा है? ए बिटिया, ज्यादा टेंशन मत ले, धीरे धीरे तू समझ जाबू सब कुछ, ठीक है? अरे बिटिया, का बताई तोसे, 10 लाख रुपया मिला बा, इहे चार दिन खातिर बियाहे विदा, चार दिन बाद लौट के यहीं आए। 10 लाख रुपया जौन मिला बिटिया, खूब धूमधाम से तोहार बियाह करबै, फोर व्हीलर देबै तोके बिटिया। ए, तोर खूब बढ़िया घरे में रिश्ता करबै, बड़ बड़कवा घरे में। ले ले हमार प्यारी अम्मा, दुलारी अम्मा, तबे तो हम कही, ये कैसे हमारे अम्मा अपने बिटिया के भूल सकत है? हमार अम्मा, हमार अम्मा हमके बहुत मानत हिन, मोहात हिन। मुँह मीठा करा, तैयार होइ जा पुजवा के बर्बादी के। तब तो मजा आ गया, अब मजा। ए पूजा बिटिया, देखा तोहार कुल सिंगार के सामान दे दे है और तोरे यहाँ बाकस में तोहार कुल ओढ़ना कपड़ा बाटे। हाँ, अपन जाओ तो पहनी ओढ़ू अच्छे से। अरे अब का मुँह लटकाई के बैठी हो बहिनी, जा तोहार बड़ बड़कवा घरे बियाह कइ दे, अपन सुखी से अच्छे से रहो। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा। अरे हमार पुजिया, हमके छोड़ के चली जात है ना हमार रानी। अरे हमार सुग्गा। चुपा मार रे रमकलिया, तहू नौटंकी फाने है बिने मतलब के। का करे के, जाए अपने ससुरे। ए हमारे अम्मा, भले के तू हमार सौतेली महतारी हो तो का भा, लेकिन तू ही तो हमार महतारी हो ना। एक बार हमसे भेटाई ले अम्मा, हमसे भेटाई ले। पुजवा, हमरे झूठ मूठ के नौटंकी करे नहीं आवत। अपने बिटिया के विदाई में रोब कि तोरे? काहे, काहे अब्बा, हमार महतारी होते तू हमरे खातिर रोवत, ओके दुख होते तोके थोड़ी ना होए। जानत हो तब का घोपा ढीले हो, हम ना तोसे भेटा बेटा। तो बिटिया हो, हमें दुख नहीं भय तोहरे खातिर, समझ गयो? अपने ससुरे रोवा गावा ना, हम छुट्टी कैसे पाई के तहा बियाह गवन कई के। बहनी, ऐसन काहे कहत हो? भले तोहार सौतेल बिटिया हो तो का भा, हो तो तोहरे बिटिया बा ना, बचपन से तोहरे घरे में बाटे। टहल बूत करत रही, तोहरे महतारी बिटिया कभो एक टहल नहीं करे देहेस। कतनो नहीं तो बहनी महतारी हो, कम से कम दुई आंसू चुआई दे। ए बिटिया, रोवा ना ऐसे, जा अपने घरे, कोनो दिक्कत परेशानी होए तो फोन करके बतायो, हम तोहार मौसी है, ठीक है? घबराओ ना, मौसी महतारी के समान होते, हम महतारी समान समझू बिटिया। चुपाई मार ला, रोवा जिन। भगवान से शुक्र मनावा, ये झमेला से छुट्टी पाइ गयो। जा अपने घर संसार में, अपन घर संसार बसावा। हे हमारे अम्मा, एक बार गले लगाए ले, भेटाए ले अम्मा रे। अरे हमारे अम्मा। ए, ई ना भेटाई, बड़ी कुकुर बा। जात है बहरे, लइके आओ जल्दी, बैठावा गाड़ी में। ए बिटिया कुकुरिया गए, ओकरे भरोसे मत रहा। हाँ, जा अपन घर संसार में सुखी रहा, अपने घर परिवार में अपन घर बसावा बिटिया। अब बियाह शादी होइ गया, तू पराए घर के होइ गयो बिटिया, ये माया मोह छोड़ दे। अरे हमार मौसी रे। अरे हमार पूजिया। बहुत बहुत धन्यवाद तोहार हमसे शादी करे खातिर। लेकिन तू टेंशन मत ले, हम सारा पेपर तैयार कर दे है। बिहान सुबेरे अच्छे से पढ़ के कॉन्ट्रैक्ट पे साइन कर दहू। Contract sign? कैसन कॉन्ट्रैक्ट और कैसन साइन? कुछ समझ में नहीं आवत आप का कहत हन। अरे भाई, कॉन्ट्रैक्ट पे साइन करे के पड़े ताकि आपके और हमके बाद में दिक्कत न होई। सब हम शादी के पहले करे वाला रहे, लेकिन तोहार मम्मी मना कर दीन। ठीक हो, कोनो बात नहीं, तब नहीं भरा त अब सही। लेकिन आप कोनो टेंशन मत लें, खाली कॉन्ट्रैक्ट पे साइन हो जाए, फिर 4 दिन के बाद आप हमरे ई शादी के बंधन से आजाद हो जाए। 4 दिन के बाद आप अपने घर वापस जा सकत हिन, हमेशा हमेशा खातिर। ई का कहत बाटेन आप? हम हमेशा हमेशा खातिर अपने घरे काहे जाई? हम शादी कइ के आई है, हम आपका धर्मपत्नी है, धर्मपत्नी। ऐसे काहे कुल तू हमके बोलत है? हमें नाय समझ में आवता। हाँ, बस खाली 4 दिन खातिर, यही बात पे तो तय भय रहा शादी। वो तोहरे मम्मी केतना कुल पैसा, एक मिनट, आपके मम्मी आपके कुछ बताइन नहीं क्या कॉन्ट्रैक्ट के बारे में, ये सब पैसा वैसा के बारे में कुछ बताइन नहीं क्या? ऐसन कॉन्ट्रैक्ट जी, हमें नहीं समझ में आता। हमें लागत तोहें बात नहीं मालूम बा, तोहें पहले पूरी बात बतावे के पड़े अच्छे से। वो का हो कि जौन आपके मम्मी रहीन, जौन ये दुनिया में नाई बाहिन, ओन और हमार मम्मी दोनों जनी एक अच्छी सहेली रहीन। बचपन में हमार मम्मी और आपका मम्मी एक दूसरे के शादी तय कर दे रहीन। तभी से हमार मम्मी रट लगाए हन कि अगर हमरे घरे के पतोह बनी त शकुंतला के बिटिया बनी, नाहीं त और केहू ना बने। त आप हमरे मम्मी के पसंद हैं, हमार पसंद नहीं है। ई कुल के खातिर हम आपके मम्मी से समझौता किए रहेन कि 4 दिन के खातिर खाली शादी कराए दे, 10 लाख रुपया दिया, बाकी 4 दिन बाद हम आजाद कर देब आपकी बिटिया के। कुल बात सुन के और पैसा पाए के तोहार मम्मी राजी हो गई और शादी कराए दीन हमसे। 4 दिन के शादी काहे खातिर बाटे, उहो जान ला, हम बतावत हई। सर, हमरे मम्मी के ना बहुत बड़ा बीमारी हो गई और डॉक्टर बोले हन कि 3 से 4 दिन से ऊपर ज्यादा ना जीही। ई खातिर हम 4 दिन के खातिर तोसे शादी करे है। ई सब हमें पहले काहे नाय बताया? हम कतना सपना सजाए के आए रहे यहाँ घर में। हमार कुल सपना तूर देत गा तोरे लोग, तूर देत गा। देखा, ऐसे रोवा मत, ई हमार मजबूरी रहा, ई हमरे मम्मी का आखिरी इच्छा रहा, पूरा करेन अपने मम्मी का आखिरी इच्छा। 4 दिन बाद तू आजाद हो जाऊ, फिर जाके अपन दूसर शादी के ले, जौन अपन सपना देखे हो ना, ओके पूरा कर लियो। देखा मिस्टर, तोहरे और हमरे मम्मी के बीच में कौन समझौता भा, हम कुछ नाय जानी। बस हमें खाली इतना मालूम बा कि हमरे जिंदगी के साथे खिलवाड़ कई गया बा, हमरे साथे धोखा भा बा, धोखा। 4 दिन के खातिर हमार शादी भा धोखे से, तो हम 4 दिन बाद नाई, हम अब्बहीं के अब्बहीं जाई थी घर छोड़ के। और वैसे भी समझौता के कागज पे अबे कोनो साइन नाय भा बाटे, वैसे भी हम आजाद है। हम जाई थे हमेशा हमेशा खातिर ही घर दुआर छोड़ के, अबहीं नहीं के अबहीं नहीं। देखा, ऐसे तू नहीं कह सकतू। अगर हमार अम्मी जो जान पाई ना, तो आज के आजे मर जाई। जौन 4 दिन उन्हें जिए के बाटे, वो तुरंते मर जाई। ऐसन मत करा, हमरे मम्मी खातिर रुक जा, हमरे मम्मी खातिर। 4 दिन बाद हम तोहें आजाद कर देबे, एकदम आजाद कर देबे, कोनो रोक टोक न रहे। लेकिन हमरे मम्मी खातिर रुक जाबे, प्लीज रुक जा। अब कौने दुविधा में फंसी गए बहिनी, हमार जिंदगी तो बर्बाद हो गया। हम जब से इनकर फोटो देखे तब से हम इन्हें अपन पति मान लिया। हम इनके अपने मने मन में इतना प्यार करे लागे हो कि हम का बताई। कुल सपना हमार टूट गवा। और ये हमरे महतारी के साथे मिलके हमरे साथे इतना बड़ा धोखा करेन। हम का करी, कहाँ जाए, का न करे, हमरे कुछ समझ में नाई आवत बपई। इनके सबके अंदर इंसानियत और रहम नाई बाटे, तो का हमरो अंदर इंसानियत नाई बाटे? तो हम उ महतारी के खातिर रुक जात हई। इतनो नाई तो हमरे मम्मी की सहेली है नो, हम उनके खातिर रुक जाए थे 4 दिन खातिर। हमरे महतारी समान है, बस एकरे बाद हम 4 दिन बाद चली जावे। ठीक है जी, हम रुक जाए थे, 4 दिन बाद जाए। Thank you, thank you, तोहार बहुत बहुत धन्यवाद हमार बात समझे खातिर, बहुत बहुत धन्यवाद। ए अम्मा, देखा तोहार पतोहिया आई गई। के तू चाहत रहो ना कि हमारे नहीं पतोह बने, वो नहीं है न अम्मा हो। आ देख ला अपने पतोहिया के अम्मा। भौजी, एक दाई अपना सासू अम्मा कहीं बुलावा, तब हाँ अम्मा खुश हो जाए। अब भौजी बुलावा, सासू अम्मा, ए सासू अम्मा, रखी थी सासू अम्मा। अरे, हमार पतोहिया, ठीक हो जाई अम्मा, देखत रहा खाली। रोवा ना, उदास ना हो नंद रानी। कौन खा ले हो भौजी, लेके आई हो? सूप हो बहिनी, सूप अम्मा खातिर बना के ले आई है। एमा कुल चीज के सब्जी बाटे, गाजर, टमाटर, ओटाना, फ्लावर बाटे, ओट्स बाटे, इमे कुल चीज के हरी हरी सब्जी मिलाई के ओकर रस बना के ले आई है। अम्मा पी ना, तो उनके सेहत के लिए फायदेमंद रहे। हाँ, दिन भर में ये दुइ तीन दाईं इनके पियावा जाए ना, तो बहुत फर्क पड़े है। कौनो फायदा ना है भौजी कुल बनाए से, अम्मा कुछ खाए घोटे नाहीं पौतिन, ना पी पाए अम्मा ई सब। उल्टी कर देथिन, मुँहवा में से कुल निकल जात है भौजी रे। बहिनी एक दाईं हमें खियावे तो दे, कुछ ना होए अम्मा के। सासू अम्मा, आ करा, आ करा, ऐसे मुँह खोला। सासू अम्मा, आ करा अम्मा, देखा हम तो कितना बढ़िया बढ़िया खाना खियाई था, आ करा। हाँ, अम्मा, घुट करा, घुट करा ऐसे, हाँ, हाँ, आराम आराम से, उतलैली जिन करा, ऐसे घुट कइ जा, कूचे ऊचे जरूरत नहीं बा। एक बार और सासू अम्मा, आ करा, आ करा, हाँ, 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 घोटा, घोटा। अरे मोरे मैया रे दादा, आज तक हम सब केहू जने खियाए नाहीं पाए अम्मा के। जौन काम हम घर भरन नाहीं कइ पाए बहिनी, उ काम हमार भौजाई होते कइ के देखाई दिहिन। अरे मोरे मैया रे दादा, हमारे अम्मा जौन पानी नाहीं पी पावत रही, उगुली देत रही, आज उ जूस पियत बाटिन भौजी खाथे। खबरी जाए के हम अपने भैया और पप्पा के बताउब ना, तो दोनों जने खुश होई जाई। हाँ, कि अम्मा आज बड़े दिन के बाद सूप पियत बाटिन, सूप। अरे भैया, अपना कब आएन है? कब से यहाँ खड़ा बाटेन? ए बहिनिया, हम कब्बे से खड़ा है और कुल देखत बाटी। जौने अम्मा पानी नाहीं पी पावत रही, उगुल देत रही, आज हमरे मेहररुआ के हाथे सूप पियत बाटे। देखा ना भैया, भौजी के आए से घर में कितनी खुशियाँ आई गई। लागत भैया सब कुछ ठीक हो जाए और अम्मा ठिकाई जाए। अम्मा के कुछ होए ना, हमें पता बा अम्मा ठिकाई जाए। भौजी के हाथ में जादू बा, जादू। ए बहिनी, ऐसे मत बोल, ई सब कुल बहम हउए। जब डॉक्टर जवाब दे देहन कि 4 दिन के खातिर बाहिन, त का तोहर भौजी चमत्कार कइ देही? ऐसन कुछ न होइ पाए। भौजी का भगवान है? ई कुल बहम हउ, कुछ न होइ पाए। भैया, तू चाहे जवन कहा, लेकिन हमार दिल कहत कि हमार अम्मा अब ठीक होइ जाए। हाँ, खुशखबरी हम जाए तो पप्पा के सुनावे। हटा भैया, हटा रास्ते में से। बस 4 दिन और सेवा कइले, एकरे बाद हमार अम्मो चली जाए भगवान घरे, एनहू चली जाए। कैसन लागत है अम्मा नहात कहीं? लागत है अम्मा? हाँ, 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 नहवा दुलहिन, अच्छा लागत बाटे। तनी और नहवा, मुड़वा पे पनिया डाल दे अच्छे से दुलहिन। हाँ, बड़ा ठंडा लागत बाटे। ओजन भरा हमार मुड़वा, हलुकाई गया। हाँ, डाले जाए से पनिया। हाँ दुलहिन, ऐसे हमके नहवाई दे खूब रगड़ रगड़ के। बहुत दिन हो गया नहाए, जियरा एकदम जैसे बोझ हो गया बाटे। हाँ, ये अम्मा कैसे नहवावत बाटिन? अम्मा केउ नहवाए नाहीं पावत रहा, उठाए के बैठायो नाहीं पावत रहा। से देखा अम्मा बैठ के नहात बाटिन, और हमार मलकिनिया गजब नहवावतो बा है, और मग्गा मग्गा पानी डालता, और अम्मा खूब नहात हइन। बहुत ताजुब वाली बात होई है, त आश्चर्य होत बा हमके। 6 महीना के दिन ओराई भैया बाबू लोग, हमार महतारी खटिया पर से कबो नीचे उतरी नाहीं। नी मुतनी नहाना धोना कुल उनकर हुई खटिया प होत रहा। 6 महीना बाद ऐसन आश्चर्य देखत हई हम कि हमार अम्मा नलका बैठ के नहात बाटे और हमार मलकिन खूब नहवावत हइन। 6 महीना के दिन ओराई के अम्मा हमार कबो नहाएस नाहीं, खाली गरम पानी कइके देह पोछाई जात रहा। भाई तो हमारे अम्मा इतना परेशान रही है बिना कि हमरे घरे के पतोह जे बने उहे बने, नाहीं त केहू न बने। मान गए, हमार मलकिनिया बहुत गुणवान संस्कारी बाटे। हाँ हो, अब बस कर, अब मत नहा ज्यादा, नहीं तबीयत खराब हो जाए। इसलिए इतना काफी बा है, रोज रोज थोड़ा थोड़ा नहावा कर। चला, पोछ पाछ के पानी होनी, कपड़ा उपड़ा बदल दे तोहार। दुलहिन पकड़ के ले चला, ले चला पोछ पाछ के पानी, हमार कपड़ा उपड़ा बदल दे, ले चला। हाँ, रुका, रुका, पकड़ के ले चली थी तोहार। धीरे धीरे चला अम्मा, धीरे धीरे, हाँ, हाँ, आराम से चला। ला सासू अम्मा, तोहार हेयर स्टाइल बदल देहन, चोटी बांध देहन, चोटी। लागत ना सासू अम्मा? हाँ दुलहिन, बहुत नीक लागता। मुड़वा एकदम से जैसे हल्लुक होइ गवा। झाड़ बांध दू, जुआ हुआ हेर दू, मुड़े तेल ओल रख दू, एकदम ठंडा गया हमार मुड़वा, एकदम हल्लुक होइ गया। धोआई धोआई दू बहिनी, झाड़ बांध दू, एकदम से दहिया हल्लुक लागत बाटे। ऐसा नाहीं लागत कि हम इतना दिन के बीमरिया मनई है, खटिया पड़ी रहे। लागत जैसे हम पहले जैसे होइ गए, अब बीमार नहीं बाही। अरे भौजी, ई के बैठा बाटे तोहरे लगा? ई के हौ? ए गुठला बिटिया, हमें ना पहचानू? तहर माई, तहर माई है बिटिया। अम्मा, अम्मा तई है, उठ के बैठी है। अरे बाप रे बाप, ई कुल कैसे होइ गे अम्मा? एनी इतना का चौकत बाटू? अम्मा का बीमार भई हैं तो ठीक ना होई हैं? धीरे धीरे ठीक होत हैं, मजे ठीक होइ गए हैं। अरे हमारे अम्मा, तुम्हें आज ऐसे देख के हम बहुत खुश बाटे। भगवान करे कि तू धीरे धीरे ऐसे ठीक हो जा हमारे अम्मा। अम्मा तू ऐसे बैठी बाहू ना, बहुत खुशी होत बाटे हमके, बहुत अच्छा लागत है। बिटिया, ई कुल हमरे पतोहू के मेहनत है। हमार पतोह हमरे पीछे कितना मेहनत करत बा। पतोह बहुत करता, इतना हमार अपन औलाद नहीं करतन। ठीक कहत हो अम्मा, ई कुल जौन होत बा ना, भौजी के मेहनत के वजह से होत बा है, उनका प्यार दुलार के वजह से होत बा। 3 दिन होइ गए भौजी के आए अम्मा यहाँ घरे में, कितना कुछ बदल गया अम्मा, कितनी खुशी आई गई घर में। गुठला बहिनी, अम्मा से ज्यादा बतुआ ना, अम्मा के आराम करे, नहवाए धोवाए दिए हैं, तो तू आराम कर ले और जाए हम तब से दन्न से खाना वाना बनाए दी अम्मा खातिर। ठीक बा भौजी। हो, अब ऐसे बैठी ना रहा, अब आराम करा, चला पहुड़ जा। ठीक बा दुलहिन। चला, 4 दिन होइ गए आज, जाए के मन तो नहीं करत है, लेकिन का करी, 4 दिन खातिर हमार बियाह भरान के साथे, कॉन्ट्रैक्ट साइन भा रहा, तो हमें छोड़ के जाहिन के परे। कि घर दुआर के आपन घर दुआर, आपन ससुराल, सासू अम्मा के आपन सासू, ननद के आपन छोट बहिन, और इनके आपन पति मान लेहे रहे। हम कबो शादी न करबे, हम चाहे जहाँ रही, हम कुछ न कुछ काम धंधा करके जी खाई लेबे। जाए के परबे करे, 4 दिन के शादी रहा हमार। चली सासू अम्मा के पैर और छू ले, फिर अपन ही कहीं बम्बई में अपन किराया उराया पे रूम ले लेब, यहीं अपन कमाब खाब। हम न लौट के जाबे अपने सौतेली महतारी के लगे, बाकी हमें अपन ससुराल छोड़ के ना जाए के मन करता। लेकिन का करी, हमरे पति जी दूसरे लड़की से प्यार करत हन। नो। काश एक बार रोक लेतन त ना जाइत, लेकिन हमें कहाँ से रोकी जब दूसरे कौनो लड़की से प्यार करत हन। हाँ बताओ का हो, आज 4 दिन पूरा हो गया, 4 दिन खातिर बियाह भा रहा, तोरे पेपर पे साइन करे रहे, हमके जाए दी यहाँ से। अम्मा के सेवा करे खातिर इतना बहुत बहुत धन्यवाद। हम तो इतना कभू आशा ही नहीं करे रहे कि अम्मा हमार ठीक हो जाई और चले फिरे लगी, फिर पहले जैसा हो जाई। अरे अम्मा अपने आप चले लागिन, खाए पिए लागिन, और हमरे बहिन के आपन छोट बहिन समझे खातिर बहुत बहुत धन्यवाद। से तो बार कह देती कि हम ना जाओ, हमार जाए के मन नहीं बा है, लेकिन काहे रुकी ही भाई, 4 दिन के शादी भा रहा, 4 दिन छोड़ के जात ही हमें। अच्छा ठीक बा, हमके जाए दा। ए सुना, ऐसा ना हो, छोड़ छाड़ के मत जा, तोहे जौन और कुछ लेवे के हो, लाख 2 लाख, घर दुआर, प्रॉपर्टी, सब कुछ ले ले। बाकी हम सोचत रहे कि थोड़ा दिन और रुक जा तू। नहीं, ओकर कौनो बात ना बाटे, हमें कुछ ना चाहे। और रह के तोहरे अम्मा वाली बात, तो हम अम्मा के देखे बीच बीच में चली आवा करब। तो सेवा वेवा करे के रहे, हम चली आवा करबे। हम ही बम्बई में रहबे, कहीं और ना जाबे। मायके ओके ना जाबे, हमार बियाह शादी हो गया, का करे मायके जाई? सौतेल महतारी आई बाहिन, उनके सिर के भार बने काहे जाई? दोबारा लौट के उनके लगे ना जाबे हम। और हम ही कहीं अपन रूम ले ले बम्बई में, अपन कमाबे खाबे। अरे तो ना जा, हमेशा हमेशा खातिर ही रुक जा। का तू हमरे जिंदगी में हमेशा के लिए ना आ सकतू? तो जौन गलती भा ओकरे लिए माफ कर दे हमके, बाकी तोहे जौन धन दौलत जायदाद घर दुआर लेवे बो के ले ले। हमेशा हमेशा खातिर तू ही रुक जा। हम तोसे बहुत प्यार करे लागेन। से तू हमरे अम्मा के ठीक करू, सेवा सत्कार करू, तब से तोहसे कुछ अलग लगाव महसूस होई लाग। पता बा, तू जब से आऊ हमरे घर में इतनी खुशी आई गे। हमरे घर के सजाऊ संवारू, सबके देखभाल किहू, संभालू। हमरे अम्मा के यहाँ तक कि फिर से दोबारा मौत के मुंह में से खड़ा कर दू। थी हम और कौनो बिटियन के प्यार करी थे, लेकिन वो हमरे घर के यहाँ तरह से देखभाल न कर पाए, हमरे घर परिवार के इज्जत सम्मान न दे पाए। और तू तो एकदम लक्ष्मी के रूप बाहू, देवी के रूप। हमरे अम्मा के ठीक किहू, हमरे बहन के देखभाल किहू, हमरे बप्पा के, हमार पूरा घर दुआर एकदम अच्छे से संभालू। यही नाते हम चाहित है कि तू हमें छोड़ के ना जा, हमरे घर पे ही रह जा हमेशा हमेशा खातिर, हमरे जिंदगी में आई जा फिर से। सच्ची में हम तो ये सोचते रहन कि काश तू हमके रोक लेता। I love you darling. अब हमेशा हम तोहरे साथे तोहर पति बन के रहब। हम तोहरे मम्मी के 10 लाख रुपया देहे रहे, लेकिन तोहे जवन कुछ चाहे 10 लाख का 10 करोड़ ले ले, लेकिन हमेशा हमेशा खातिर हमरे जिंदगी में आ जा, हमरे घर परिवार में रुक जा। जी, 10 करोड़ दे कोनो जरूरत नहीं बा है। अब तू हमरे जिंदगी में आई गया ना, तो 10 करोड़ से भी ज्यादा महंगा बा है। हाँ, हमरे जीवन में खुशी आई गई, बहुत अच्छी बात बाटे। के पता, हमार अम्मा ऐसे लड़की चाहत रही, जौन ओकरे घर परिवार के संभाले, ओकर घर दुआर संभाले, इज्जत सम्मान दे, मान सम्मान से रहे। अम्मा के तो लड़की मिल गई रही, लेकिन हम नहीं समझत रहे। जब से इतना ठीक हो गए, इतना सुधार आई गए ओकरे स्वास्थ्य में, हमहू जान गए। इसमें बुजुर्ग लोग के सोच कितना अच्छा रहत है, जौन करत हैं अच्छे के लिए करत हैं। आजकल के हम जैसे नौजवान नहीं समझ पाए तो उनके भावना के साथ खिलवाड़ करी थे। चला अच्छा, अब ठीक बा है, अब कतौ नहीं जाते, अब काहे रोवत है? ना तोके छोड़ के जाब, ना तोरे अम्मा के, ना तोरे बहिन के, तोरे बाबू के। हाँ, अब तो सारी प्रॉपर्टी हमार है, ये का मालकिन हम है भाई, तो काहे छोड़ के जाए? ना रोवा, हम नहीं जात है, रुक गई है, मार गंगा मैया बहाए रहा है। अच्छा चला, अब हमके मुंबई घुमा, अब तो हम ता बीबी हो गए ना। अरे काहे नहीं, काहे नहीं सरकार, पत्नी के हुकुम सर आंखों पे।